ठीक बा। हम तोहर ठेका लीने धान काटे के पूरा। अरे का, अरे सरवा दाग, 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 दाग। दाग दे ना, बैठ जाओ वहाँ। चुप, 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 चुप। चुप रहो। हमसे ना 4-4 किलोमीटर तक सब डरात हन। तोहसे केउ ना डरात है, तोहरे घर वाले ना डरात हन तोहसे हो। अब का करी, ना डराते हैं यार, देखत हा चिलंडी भाई, बॉडी सॉडी बनते नहीं बे। चिलंडी हवे किया है? अब खात तय बताओ। पूरा खाई थी, ये जौन लीलगहा उलगहा मिला था जंगले में। चल ठीक बा, सरदार कहाँ गएन? सरदार तो हैं तहा। मतलब मेहरारू हमार, सरदारनी। का जानी कहाँ हैं, कतौ गई घूमे उमे। अरे सियान, राती में उनका काल मारे रहे हम, जे देख काऊ कहाँ बाटिन। तो रोज मारे रहा था। जे देख काऊ। जाते ही तब। अरे, कहाँ जाता है? हेरे। तो ससुर डरात ना हमसे तू? हाँ, डरात ही है। तो ई के करे? हाँ, सरदार की जय हो। हाँ, जा। जा, आशीर्वाद बा, जा। सरदार की जय हो। हाँ, जा, जा, एकदम दहाड़ दे। जा। सारेन खियाए चिरई चरवन मार खात हन, भैंसा वैंसा मूसे के लेंडी सेंडी। अब चिलिंडी बहन कुछ कह नहीं पाई हैं। बिना काम के आए तो फिर बाद में कैसे बताई थे। ये सरदार साहब ना रोज हमसे काम उड़ावत है कुछ न कुछ। एका ना एक आध दिन बंदूक लोड रहत है ना, दाग देबे हम। हाँ सर, बाद में हम चिलांडू है, रोज सार परेशान कर रहा इनका है। दाग हम जरूर। नदी गाड़ू मारत हैं। अरे सरदाइन, तोहका सरदार हेरत बाटेन है। अरे हेरे तो भट्ठा धरू के। तू सभे अवर आई, आई परेशान करत है हमका। अरे एकदम पगलाई के बाटे तोहरे उठा प्यार में। चला, झुराए के राहठा होई गए हैं। उनका मराई दे, राहठा होई दे। उनसे हमसे कौनो मतलब ना आए, वो हमका मारत हैं जवन चला है। ना सरदार मर जइहीं। तो मराई काहे देता है? अब यहाँ तू बीड़ी पियत हो, हमसे का खदा ना, हम बताई देबे। ला, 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 पी ले जा, लेकिन बताया जिन। ठीक है। हाँ, हला माचिस। नकली बीड़ी में धुएं ना निकलता है। सरदार का सोचता है, असली ले लेइहैं यार। अरे, असली यहाँ धराई लेबा, उ में धरे नाई बाटे। अब जल्दी चला, सरदार एकदम व्याकुल बाटे से, मर जइहैं नाही त। तू सुबह जा, जा, हम जाब अब ना। अब हाँ, हमें सब मारे लगे के बचाए, चला, कहाँ लिया क्या आया? तोहार सबे टेंशन, तू सबे आपन झेलत जा, उनसे हमसे नाय मतलब बा। मरे जिए जा, जा तू सबे ऐसे हमें बीड़ी पिए थे, पिए दे। चला सरदार से बता दियो जाए। चलो बता देबे, नहीं आई। सरदार, सरदार। सरदार उठा। उठा। का रे? मारा सरक पट से हग देबा। का बात है रे? आई ना आई, कहीं जा, अपने सरदार को बुलावा, हम ना आउब जा। बैठ सर, बैठ, बैठ। हैं? सरक तोका का गए साँड़ से पाले बाटे, पूरा जंगल के मार मार खाता चिरई चरवन। कुल सारे चुनियार वगैरह मार खाई गए तई। आज नाई खाए के पाए ही है। नाई खाए के पाए ससुर, तोका व्यवस्था करता ही। और ससुर साँड़ से पाले काम, कोनो काम धाम नाई कर पावता। जा सारे लेके आओ। आवत नाई है नहीं, मैं से कहने भाई मारब तो होका। सरऊ जाबक मारी जूता से। जा सारे लेके आओ। जा। जा। दोनों जने ना खूब उबियाए बाटे ने। सरदार जब मन होए तबो, सरदारनी जब मन होए तबो। तो कुछ जुगाड़ कर ना कि हम खुद साफ कर देब उनका सरदार उरदार के। हम करब व्यवस्था जरूरी उनका। ए सरदाइन, चला बुलावत आए हैं, ना तब हमें से मारी है, चला। तोहरे से के इतना हट्टा कट्टा देह ले हया, केथा भी तू लेहे हया? केथा भी नहीं ले है, सरदार हमसे गुलामी करे थे। गुलामी करत है, सरदार के ठोंक दे उड़ी जाई। चाहत तू है बाटी है। चाहत है ना? हमार से कौन फायदा रहे? अरे, तोहका फायदा ही नहीं ने। तू सरदार के मार डावा, तोहरे संगे हम चलत ही। बस आजे हम कहा मार दे भाई। हम कहाँ जाए मार देबा? तोहू रहे साथे। तू साथे रहा, हमार गोड़ हाथ दबाया। चला ठीक है। हाँ, लेकिन चला बुलावत है ना भाई, हमसे कुटी है, ना निकला के चला। जाब ना हम। चला, तू रिसिया जिन, चलो ही समझा। मारे हैं तो हम मार नहीं पाऊ है। बीड़ी पियत हऊ है। चला ना कि सरदारो मारे हम इसे के। चल, पकड़ ले यार, भाई, भाई, वो देखे तो कहे जो ना है, ये उठाए हैं नहीं। सरदार, ओ सरदार, भांगे गोली खाए के सोई गन का? गजवा पिए होई हैं। का रे? आइ गइन। रानी, आइ जाऊ। आओ, बैठे, बैठे, बैठे। कहाँ रहू तू? सरदार, हाँ। ई मोटकउआ रानी के पटावत रहा। अरे। हम नाहीं पटावत रहे, झूठ बोलता है इन्हें। सरऊ बंदूकिया से मारे में ना झांगा हो जाबा सारे तू। ये पटावत रहे। सरदार, तार नमक खाए, झूठ न बोले, ये पटावत रहा। नमक खाए? हाँ। और कुछ नहीं खाए? रोटी, भैंसी, ये सब खाए ही। सरऊ जौन लीलगावा मार खियाए रहे। हाँ, वो खाए। तब का सरऊ का नमक खाए? झूठ नहीं बोलते, ये सर पटावत रहा। बैठ, बैठ, बैठ सारे। सही बोलता है ना? हाँ सरदार। का रे? नाहीं, झूठ बोलता है नहीं, वो खुद पटावत है। सरऊ मार के निकाल देब। बैठते का डेरात है तू इतना? कुल छोड़ा, हम ना एकरे ऊपर विश्वास करब, ना एकरे ऊपर। रानी, तू बतावा, का बात है? कौनो बात नाहीं है। कौनो बात ना है, हाँ? ए रानी, रानी तोहरे पर हमका फुल भरोसा बा। अरे तू टेंशन जिन ले, तुमका छोड़ के कत्तौ न जाबई। सही? हाँ, कत्तौ न जाबई। हम तोहरे साथे ना सात जनम का, हम नौ जनम रहब। तो कहाँ हमइन भाग जात ही? हाँ, हम साला अमर हो जाब तोहरे प्यार में। हाँ, ठीक बा। और तोहन रे? हाँ सरदार। सारे खाए ढेका रहता है सरऊ तू। अब बोला। सही से बैठ जा। ऊ सार सही, ऊ कम खात है, लेकिन ई सार ने इतना खाए, इतना खाए ना, साला खाए के ना एकदम भैंसा भवा। अरे पेटवा भर खाए ना। अरे देहिया देखा कर सारे के। आज कहाँ खियाए हा? ऐसी सारे से हम खुदे ना जीत पाइत। जा लेके आ पकड़ के मनई, दुई मनई चाही। दुई मनई? हाँ। चला ठीक बा। उ जिम करत है। जा सारे। खाए के दिन भर पसरा जा लेके आ दुई मनई, दुनो मिली। कहाँ गए रहू? कतौ ना गए रहे, बैठी रहे घरे में। तोरे देहिया में डर नाई बे, हमसे पूरा दुनिया डरात है, लेकिन तू ना डरा तू। के डेरात बा, यहीं आइ कोला रहा है, के डेरात बा, ऐसे तोहका पसरे पसरे सब डेराई ही। अब आए डांट दे कि हमरा चड्ढे में मूत दे, पैंट गीला हो जाए, भीग के पूरा नदी बहे लागे। हाँ, तो जानत ही। चल ठीक बा, पैर दबाओ। दबावत है कि नहीं आए थे मूड़? दबाओ। जवन दो चिलंडुए रखे हैं, उन्हन से नाहीं दबवाई पाउते। उन्हन मेहरारू है, हमार तई मेहरारू है। तो पैसे दे देत हैं। मनई सब दबवावत है, गोड़ हाथ मूड़ सब दबवावत हैं। गदही ने किनारे लादी जाबो ना, गिराओ रे। काव कर तू, अच्छा बताओ, काव कर रोज बंगर हो जात हू? अपने जीजे बोलाए रहत हन, का करी, चार चाउमीन खियावत हन। ललचाही हो तू एकदम, जीजे। उतर साइकिल पर, उतर। पकड़, यहाँ पकड़ जल्दी। के हाथ से? दिखा दे डाकू है। तू साथ डाकू अपने घरे को बा। हमरे घर के नाई है। अब हाथ चाप दे, पताल पहुंच जा, चल सरदार के लगे। डरात ना, हाथ गए, हमसे देखे तो कैसे बॉडी बना, छोड़, साइकिल छोड़, पकड़ इन्हन, इन्हन पकड़। हाँ, चल, इन्हन भाग नहीं पाएंगे। कौआ ऐसे मोली नाथ गए ते आई हैं बंदूक लेके डरवावा। डाकू और कैसे रहा थे? चाप दे, छितरा जाए, चल, चल सरदार के लगे। बोला कि सहूर ना आए, भगा तू लूट भट्ठा दारू के। बंदूक पकड़ तई, बंदूक पकड़। लावा, हम अपने घर ले आई। हम जाब ना बताए थे, ते पैदल तो ले। मार चला, दाग दे पक्का। हमका बैठा के लिया चला। भूखा दिन बताए देता ही। आई रे, राम। ये छोटकी लड़की ज्यादा, चल आगे, आगे। मैं बंदूक ही ना टाइम ढाई दे, ज्यादा बोल। चल। हट जा बंदूक लेके। डाकू से डरा, चल आगे। दिन भर खाली पसरा रही, हाथ गोड़ कहीं पिरियात बाटे, दबावत रहा। इन्हें कहीं लई चल के कतौ घुमाए टहराए दी, कहियो मरवाइन देबे तोहका हम। चला आओ भगवती लूटो, पता न कहाँ लिए जाता है भट्ठा धरू नदी गाड़ू। दाग देब ना सरदार कुछ लगे पहुँचे चले ऊपर पहुँच जा। चला देखे तोहरा सरदार के। सरदार है। उठबा। ए सरदार। इनका गांजा ज्यादा पियावत हो। यहाँ खचुआ से मोहली ना भट्ठा धरू। नहीं, नहीं, सरदार। ए सरदार। हाँ, का भाई? हवा देखा वा, चलवा तहर का आई गए, आई गए, लिया के धन के। उठो, हम बैठी, हटा। हटबा। पट्ट से मारब, कहाँ गए लड़की रही? ए, सरदार से ना डराती? नहीं, केथा बजे हमका बोला के लाया है। अच्छा बतावा, कौन गलती है हमार, बतावा। ई भौजी हो ना, बड़ी निक बा। नदी गाड़ू, तू हमसे ना अघात है? अघात है, लेकिन रोज अलग-अलग आइटम बंदूक दे। चल, बैठ, बैठ जान। बैठ। चल, नहीं, नहीं, नहीं। ये देखा मस्का दिन। ए वाह, सोफा। हाँ। पीछे, चल पीछे। तोर कपड़ा बैठ क्या? चुप रहा, बदतमीज लड़की है। केथा बिन बोलाए हैं, हम ना समझत ही, कौन काम बाटे हैं। बात कर देने, पट्ट से मारब है, बाहर मुँह कर। देख, तो हम दोनों मिलके धान काटे का है, ठीक? ये देखा, हम गोर कहे हम करियो जब धान उन ना काटब। तो करियो जब ना पेंट करवा देब गोर का, ठीक? हम केहू के ठेका ना ली नहीं धान कटाई, हम सटाओ बंदूक, बंदूक सटाओ, हड़काओ। अरे, मारे जिन, मारे जिन, कहा दे, मारे जिन। कटबे तब धान? काट देबे। हड़काओ। पूरा धान काटे के पड़े। हम पूरा ना काट पाओ। चुप। धान काटे के हमार ना आए, दूसरे के हम ठेका ले आई। हमार संग ये काट दे ही, हम जाते घरे। हम ना काटब। ज्यादा बोला तो ना, धक चाप दे ना, बैठ जाबो मैं। हे सरदार, वही पूरा अकेले अपना धनवा कटवाई ली है। चुप रहो तैने, हम बात करता ही ना। यूं खड़काओ रे। मालिक, नारायण कहता मारिन दे। मालकिन यहाँ तोहार हईन, काटवाई लेन सी। चुप रहो, तोना के धान काटेगा दूसरे के, ठीक? एक तो गरमा तो बहुत तेज बाटे, पंखा कूलर कुछ नहीं है। तो का यहाँ जंगलों में एसी लगवाई रे? तो का करी? कूलर लेगी? हमें खातिर लगवाए ना है, तोहे खातिर लगवाई दे ही। पता न कैसे तू जंगलवा में रहे हाथ हो ना भट्ठा धरेन के साथ हुआ। हमार तो यही पूरा घर दुआर है जंगल है, ठीक है? बोल जिन ज्यादा जंगल के बारे में। तोना के धान काटे के है बस, ठीक? तो ना अपन हंसिया में धार धराइ ले, हाँ? कौए से मुँह लइके। अब है पट्ट से मारब, हड़काओ। डरात ना, हाथ गाऊ है, दागब ना छितरा जाबो। तोन्ने दोनों मिलेंगे ना धान काटे गए पूरा अबकी, हाँ? हम ना काटम। धान काटब कब? हमार साइकिल तोड़ डारे हैं। ना कटबे, ना कटबे। तै सरवा पैसे फालतू लेते, हड़काओ। नई साइकिल आ जाए, लेकिन पूरा धान काटे के पड़े। ठीक बा। तोहर ठेका लीने धान काटे के पूरा? हड़का, अरे सरवा दाग, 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 दाग। दाग दे ना, बैठ जाओ वहाँ। चुप, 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 चुप। चुप रहो। हाँ, हाँ, हाँ सर, हाँ सर। हाँ, मनई मिल गया है ना। आज ही हम दुइ मनई पकड़वाए बाटी। टेंशन जिन ला, पैसा पहुँचा दिया तोहार ना। हाँ, टाइम से पूरा धान कट जाए। ठीक बा, ठीक बा। पूरा। हाँ, और ठेका ले लिया। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक है। देख, फोन आएगा ना, ऑर्डर मिल गया बा। तो का करी, फोन आइ गया बा? हड़काओ। हम का करब? काटे के पड़े। धाने में केन्ना रात भगवती लूटो, अगर मूत देत ना, हमरे झलका पड़ जाए। चुप, हे, चुप। इन्हन दोनों मिलके ले जाए, ले लगा चुनियार, बनसुगरा, खियावा। ये तो हम ना खाइत। जबरदस्ती खिया के मोटवावा। हम ना खाइत। अच्छा, चलो, चाउमीन, जा। भगवती लूटो खाइत, पिज्जा बर्गर खाइत, भट्टा दारू हो। ले जा, हे, एका, एका, एका ले जा, एका। हम ना खाइत। ले जा। चला। हे भगवान हो का सरदार, अच्छा मनई के जिए खाई देबे। खाली तोहिन हमसे ना डरातू बस, और दोहरा पूरा दुनिया हमसे डरात है। रास्ता धरे मनई पकड़ के लइया के धान कटवावत है। मार देबे ऐसे, ऐसे ना दुनू आँख फूट जाए। चल, मुड़ दबाओ। ई बदे बोलाया है, तेरा दाई मुड़ दबाए बदे, ईंटा लग फोड़ देब अब्बे मुड़वा तोहार हम। जिंदगी एकदम नाश होइ गई बाबा। कितना सो जात है।